कि अबहीं तक अइसन सुनत रहेन, अकबर एक मुगल महान रहा। इतिहास पढ़ेन तो पता लाग, सैकड़म छठा शैतान रहा। राम राम भइया, जय अवध, जय अवधी। हम आशीष शुक्ल एक बार फिर से लइके हाजिर हन संजय अवधी भइया द्वारा लिखित एक और ही बहुत जोरदार और धमाकेदार कविता, अकबर शैतान रहा कि महान रहा। भइया, संजय भइया ई तुलना किहे हैं, कविता के माध्यम से आप सबके बीच मा प्रेषित होत है हमरे शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पे। आप सबका कविता अगर पसंद आवे और महाराणा प्रताप के बलिदान समझ में आवे तो ई कविता ज्यादा से ज्यादा शेयर करिहैं। कविता शुरू कीन जाए कि अबहीं तक अइसन सुनत रहेन, अकबर एक मुगल महान रहा। इतिहास पढ़ेन तो पता लाग, सैकड़म छठा शैतान रहा। राणा प्रताप यस सूरवीर माटी खातिर बलिदान दिहिन, अकबर तो वतनी बेर मरा जतना वह जीवन दान दिहिन। ना लड़ा सामने आय कबो, कपटिन से निकारत काम रहा। इतिहास पढ़ेन तो पता लाग, सैकड़म छठा शैतान रहा। मुट्ठी भर वीर सपूत भिड़े, 2 लाख से हल्दी घाटी मा, दहशत के झंडा गाड़ दिहिन अकबर के कांपत छाती मा। उनके बदौलत बचा भाई, माटी के रंग तमाम रहा। इतिहास पढ़ेन तो पता लाग, सैकड़म छठा शैतान रहा। तो भइया, अगर संजय अवधी भइया के कलम के द्वारा लिखित ई आग आप सबके दिल पर चोट किहे हुए, राणा प्रताप के, महाराणा प्रताप के जौन है बलिदान समझ में आवा हुए, के कितना महान है, के कितना शैतान है, अगर ई समझ में आवा हुए तो वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करें। महानता केकर कितनी रही, उ सब तक जाए का चाहिए। चलें भइया, फिर मिला जाए कोनो नई वीडियो मा अपने ही शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पे। अगर आप सब एका सर्च करा चाहें तो शुक्ला जी अवधी किस्सा सर्च करें, चैनल पहिले नंबर पे आइ जाई। धन्यवाद। हर हर महादेव, वंदे मातरम, भारत माता की।